हम तो कहत ही सस्ते में चला निपटाई दी, लाई ली एक ही सारे के चमचमा चम्मच, शुभ होइ जाए, सब कहे कि हाँ, बर्तन लीन रहन, दीपावली खर्चा कींगे। ए, सुनत हा? कहत ही चले कहा बाजार? ए, जागत हा, सोई गया? ए, सुनत हा? ऐसे कौन दिन है जौन तू हमका सुनावा और हम सुनी न? आजो सुनावा। का है बाजार में? बाजार अबे तो कल ला रहे सब्जी। सब्जी के बाजार ना चले का है, चले का है बर्तन उर्तन ले। आटे धनतेरस, सब बर्तन उर्तन खराब होइ गया है, नवा नवा बर्तन ले का है। सुखवा देखा बा, सुखियनिया के लिया के जात है, बाजार जात है खरीदे बर्तन। चला उठा, उठा, चले का है मऊका। अरे तो काहे इतनी बतिया जलेबी खान हुई, पाँच छह दाँत घुमाई देत हू। सीधा से कह दे चले का है धनतेरस के बर्तन ले, कहत यह चले का है बाजार। चला तो चलत ही, लेकिन एक बात है, हम ज्यादा से ज्यादा 500-600 रुपया खर्चा करब, ओसी ज्यादा एक पैसा ना खर्चा करब, नहीं तो दीपावली मनाई न जे, हम बता देत ही कि तो धनतेरस मना ले कि तो दीपावली, इतना पैसा ना है हमरे। हम तो कहत ही सस्ते में चला निपटाई दी, लाई ली एक ही सारे के चमचमा चम्मच, शुभ होइ जाए, सब कहे कि हाँ, बर्तन लीन रहन, दीपावली खर्चा कींगे। ओ दिन तोहरे मौसियो आ रहन, खीर खाए के दिन रहू, चम्मचे ना रहन, कहत ही चला लाई ले चम्मच, छोड़ा झंझट। नहीं, नहीं, चम्मच तो लेइन का है, लेकिन एक ठी कुकर ले का है, एक ठी बाल्टी ले का है और एक ठी दूध गरमावे के बटुई ले का है। दूध सब बह जात है। तो चलत ही हम तैयार हो, जल्दी तू तैयार होइ के आवा, हम दुआरे ही, जल्दी आवा। देखा, देखा, हमका कहिस चला दुआरे, हम आवत ही, कितनी देर लगावत है? का रे, ए घोड़िया, निकल जल्दी। चला, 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 जल्दी, अब देर जिन करा, बहुत देर होइ गया है। तो बतावा, केथा से चली? साइकिल से चली, गाड़ी से? साइकिल से चला, थक गया, छोड़ा, चला, चली गाड़ी से। हे सुखे दुलहिन, हे सुखे दुलहिन, हे चलत यहाँ, चला आवा चली, चला तैयार हुई यहाँ, चला आवा चली, लेत आई बर्तन उर्तन। का रे सारे, तू सारे हियाँ टहरत हा, सारे हुआँ त है, मेहरारू तैयार होके बैठी है। चल सारे आज धनतेरस है, कौनो बर्तन सर्तन खरीद ले। कहो बनवारी भैया, बगिया में तो कहे रहे है कि यार, धनतेरस वनतेरस का कुछ खरीदा उरीदा ना जाए यार। तो कैसे ही एकाएक प्लान बनाई लिहा? अरे यार सुखे यार, तू यार समझता नहीं यार, एका डर कहत हन, ना जाब तब सारे के मारा जाब, अगर का बताई यार। तो बनवारी भैया, 5 मिनट रुका, हम नहा धोए के, तेल, क्रीम, पाउडर सब लगाए के आवत ही, तो चला चले जाई। शाबाश सुखवा, शाबाश। खींचे रे बहादुर, पहुँचे वाला है बाजार। मारे रे पैडल दबाई के एकदम। हे भाई, ई धनतेरस गया होमुर, हम खरीदी ना खरीदी भाई, लेकिन हमारे बर्तन जरूर बन जे। सारे के एतनी दूरी साइकिल पे बैठाए के खींचब, हालत पतली हुई जात की। हाँ, तो भैया, ई रहन धनतेरस के पार्ट 1, मिला जाए अब पार्ट 2 में, लेकिन ओसी पहले, अगर चैनल ना सब्सक्राइब करे हो, तो चैनल सब्सक्राइब कइला, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कइला।